पता न कहाँ रे बहिनी। को हो बहिनी, का धरा बे? हाँड़ी, गगरी, मेटी, ई का धरा बे? हाँ? अरे हमारी बहिनी, का मोर नंदिया धरे बे? कहाँ गई रे ओकर मम्मी? का है? ई रानी कैसन हाड़ी गगरी धरे, जा तोहार भला हो। तू बियाहे क हाड़ी गगरी जो रखे है। जा बतावा, हारी गगरी बियाहे के, अबे तक तू बियाहे, 25 साल तोहार बियाहे क होई गे, अबे तू हारी गगरी सवाद सवाद धरे हऊ। हमरे बियाहे के ना, हमरे नंदी के बियाहे के है। और तोहरे नंदी के बियाहे के है? हाँ, देखे ना होबू, देख ला। हाँ रे, बड़ी नीक मेटिया बा। दे यार, अपने के घरे अपने हम ले जाई। हम जानत रहे भाई, क्या हो। हाँ, बड़ी नीक मेटी बा। ला अपने घरे ले जाई। का करबी तई मेटी? का करबू? ले जाई के बा, बेइज्जती हो, सब कहे भौजइया आए हो, अरे रानी, मेटिया पानी ओनी धरब तानी। तुहूँ बाटू के जब तनी पानी ओनी धरब, नात बात बहुत आवत है हमारे यहाँ। नलकवा हमारे के बड़ा गरम पानी देत है। बहुत ललचई हो। मेटिया में धरब ठंडा पानी होई, तोहई न पता होई। ए बात, अच्छा। ये बदनामी करेबू देरान जेठान में, का है भौजइया आई रे, मेटिया उठाए ले चली। बदनामी ना हो, जानू बहिनी, जाना बहिनी, मेटी मिली है, हटा, बड़ी बढ़िया जब जाओ तब ले जाओ, उठाई दे बहिनी। अरे नाही बहिनी, हम ले जात है, मेटी बड़ा बढ़िया बहिनी, जाना मेटी मिली है, ओके बहकाई कैसे मेटी ले ले, देत ना रही, तब के देत ना रही कलूटी, तो कहा जाना कैसे छोड़ लाई कब देई। अब ले चलत है धारा समाज के पानी पियब पेड़ के, ओकरे पापा को कहा, चल।